अबे बे, हम सुने थे कल बराती मार खाए कि हमका एक दाईं फोन करे तो हम भाग के तो बस करा, फैका ना। फोन 10 दाईं लगाते, इनकम नहीं तोहर कम बन दिया है, महामारी है, रिचार्ज ही नहीं कराया है तू। अरे का बताई, अरे वैसे वो कहाँ रहा, का रहा ना? अरे यार, अपने गाँव में रिश्तेदारी आई बा ऊ। अच्छा। हाँ। अबे तो हमका अगर एक्स्ट्रा फोन लगाए होते तो हम भाग के तोरे खातिर अपन जान दे दीत बे। अबे तो ऑनलाइन कहाँ रहे जौन लगाई? 10 दाईं हम तोर नंबर हेरत, दूसरे लाए फोन लगाई, वो नहीं बात कराए तो। अबे हमरे पापा वाला लगाए चाहिए, हम भगवान से लड़ जाई तोरे खातिर। आज मरबे ना, आज देखाई उखाई कहूँ तो। अरे आज ओका मार के लत्ता कइ देब अगर मिल जाए हमका तो। हाँ बे, अपने गौने में तो आई है रिश्तेदारी, देखाई तो है ये एक दाईं। चिन्हाई दे बस तो हमका। हाँ, हाँ, ठीक है, चल। अबे, ये, ये, ये। का बा भैया, काहे बरे बुलावा था? अरे, आज कैसे सूरज पूरब हो गया, पश्चिम से निकल गया? वह दिन तो बड़ा कूद कूद के मारत रहे, आज कैसे भैया कहा था? कभी हमरे जिगरी दोस्त के कैसे मारे तय? जब तोहका मारे के बाद घरे गए ना, हमार अम्मी के आज की लड़ाई झगड़ा केस न करा करा, मिलजुल के सबसे रहा करा। ई बेर तोहका भैया कहत है। चाहे भैया कहा, चाहे सैया कहा, काले का मारे रही तो का आज मारी? मारत तो ही आज पाए ही इनका तो। तोहका दोनों जने कुछ बोलन नहीं है तो तू लोग फायदा उठावता है। का सोचे, मान ले भाई का, कल तोहका लोग के मारे रहे, आजो तोहका लोग के दोनों जने के मारब। आज तो अपन भाई साथे है। अबे कल हम बराती में नहीं रहे, फिर ओका हाथ लगाई देते, आज ओका हाथ लगाई दिखाओ, मार बताई। ले, लगाई दे हाथ। अबे देखत का मरबे तय है का? अबे तेबा ते खुदे पहलवान है, मार दे एक पड़ा का मार। ले, मरबे बे अब। अबे ते मार, हम खड़ा तय, मार, मार तय। ऐसा कर भाई, तय रहे दे मारे क्यों का, खड़ा रहो चाहे जौन कर। ठीक है भाई, खड़ा तो का हम ना लड़ाई करबे, जा यार, तय अपने रास्ता में अपने। ठीक है, जाऊँ जा। ठीक भाई, जा यार। तोहरे चक्कर में हम मार खाइए ससुर, फिर दोबारा तू मारत ना या खड़ा रह धोखे सुमई। तो का कहत रहे, जब हाथ ते छोड़ते तो हमारे लगी खुदे। हाँ, देखत ही मारत ही, मारत है, पांदा है, तोहरे चक्कर में हम कोई मारे न करब, चला। हाँ, चल ठीक है। देते राम, दिलाते राम, देने वाला सीताराम, देते राम, दिलाते राम। ए भैया, ए, कुछ दे दा। कबे तो कौनो बात भिखिए दे दी। अरे भैया, कपड़ा उपड़ा फटा है भैया, कुछ दे दा। हाथ गोड़ तो टूटा ना है, कमाई खा सकत है। अरे भैया, कुछ दे दा। तू एकदम आन्हर होते तोका दे दे, लेकिन तो भिखियो न देबे हम। ठीक है भैया, तू दा चाहे ना दा, हमका ज्ञान ना दा, जा अपने रास्ते। आई हमका बताओ, गोड़ हाथ सही जाई, कमाई खाए, हमका बैठे बैठे कमाई खाए मिल जाता है। वैसे बतिया सही कहत रहन, आन्हर होइत आदमी और पैसा देते। मौके से चश्मा हुआ है, चश्मा लगाई लेते ही। अब आन्हर होई गई, अब आदमी दे। दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम, दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम। दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम, दे दे राम। अरे, 50 नोट, आन्हर बने धंधा मस्त चलता, इसे लगा रही। दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम। अबे, वह भिखारी बैठा है। अबे, पैसे ले आओ, चल पेल देवा जाए। अबे, अबे, का पता साला नखरई करे होई तो। नहीं, वो आन्हर दिखाता है हमका। आन्हर है ना, चल आओ, चली फिर। अरे, वह दू ठे लौंडे आवत हैं, जल्दी से 50 नोट पाई जो सोनानो दे दी, हमार मजे कौन आई। दे दे राम, दिला दे राम, दे दे राम। भीख दे यार इनका। हाँ, हाँ, दे दे, दे भीख। 50 को सिक्का डाला था ही। हाँ, हाँ, डाला। गवा? हाँ, हाँ। और चाहिए क्या? हाँ। और देते हैं, रुका। अरे, इधर है, इधर। बात है ना? हाँ, हाँ। पैसवा तो दे दिन, आशीर्वादवा के दे? रुका रहा, आशीर्वाद देई थी। जब ते 50 सिक्का डाले ना, तबे हमका शक होई गया, तोरन के ऊपर हमार पैसा लेता है। अच्छा, ई बतावा, तू आदमी के चूतिया एकरा माने बनवाता, तू आन्हर नाई अहा? हाँ, हम आन्हर नाई, पहले हमार पैसा दे। हाँ, बोला, का कहा था? तो दिन भर में ऐसे तू आदमी चूतिया बना कितना कमाई लेत होबा? बस 300 रुपया? 300 नाई, 3000 रुपया। तब तो यार एकर बहुत तगड़ा जुगाड़ है, बहुत पैसा कमा। हट पहले हट, हमें कटोरिया से निकाल। कबे काहे लबर लबर उनके कटोरिया में हाथ डालता है? अरे हमके ले ली पैसा, तनी खर्चा बर्चा हो जाई। अरे हटाओ। तो यार ई बतावा, हाँ। एकरे खातिर तोका का करे के पड़ा जौन तू भिखारी बन गया है? अरे ऐसे कपड़ा ओढ़ना फाड़ के बैठ गया चश्मा आन्हर लगाई के। तब तो यार तोहर काम हो जाते। तब चली हम लोग फिर। जा फिर। देखा केहू और आदमी के हमरे के ना लौंडन के चूतिया ना बना, नहीं तो कटोरा सहित मार ले जाए पैसा तहार। अरे अब चूतिया ना बनाऊ ना, हम ऐसी आँखी खोल के मांगा अब। हाँ, हाँ, ठीक है, हम लोग जाते हैं। जा। यार कल्लू भाई, जब नहीं तब तहार जमीन इधर उधर भई रहता। आज तू बता, तहार जमीन कितनी रही है? 40 फीट 2 बिस्सा। 40 फीट 2 बिस्सा। और कौन लफड़े उपड़े नहीं बचा जमीन? नहीं, नहीं। नहीं ना? हाँ। जो नील जमीन चल नपाए लेखा। चला। और चला देख ली, चला। अबे भैया, गाड़ी देख। हाँ यार, चबियो लगी है यार, चल चुरा ली, चली। चल, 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 हट। लेकिन यार, ये कागज होगा जो मान लो ओकरे नाम है, आजकल जाना तो स्कैनर मॉडल एहमन नंबर प्लेट लग गए, कहूँ थाना वाना में पकड़ाई ना जाए यार। अबे नंबर प्लेट तोड़ फाई देबे। ठीक है, लेकिन एक जने दादा कहत रहे लेके गड़िया चले, उन्हें बेच दी क्या? हाँ, हाँ, चल, चल। हट, हम चलाउबे, हट। हम चलाउब। अरे रहे दे, हम चलाउब, ते भाई ना हम चलाउब ना बे। अरे बैठ ते, ते बैठ, हम ले चलते हैं ना, बैठ। अउ झोलो में देख का बा। अरे झोलो में कापी किताब बाटे, लागत है नेपाल ओपाल आदमी है ना, वही वाले। चल, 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 जल्दी चल, जल्दी चल। नक्शा के हिसाब तो जमीन बाहर ठीक है ठाक बाटे। अबे हमार कौन गड़िया ले जाता है? ए, रुक, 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 रुक। चाचा, ये आवा। हाँ बेटवा, बोला, का कहत हा? चाचा, हम ई कहत रहे, तू गाड़ी लेके कहत रहे, ई गड़िया हम बेचत है, एकदम ठोस लोहा लट्ठ गाड़ी है। रुका बच्चा, गड़िया चारों कइती से देख ले। हाँ, हाँ, देख ले, देख ले। गड़िया तो वैसे ठीक है ठाक दिखात बा, कितना मांगत हा? वैसे दादा मांगे वाली बात नाहीं है, अगर तू गड़िया लइ लेबा ना, अपने ससुरारी जौन मेहरारू के लिया जात है साइकिल से, ना लिया जाए पड़े, गाड़ी से चला जा, भर्रा से बस ऐठा पहुँच गया। और स्कूल जौन आवत है साइकिल से, बाजे दिन बाजे पैदल आवत है, स्कूल तू गाड़ी से चलाउबा, साइकिल ना आवे पड़ी। और तहार बात यह है, जौन मन कही दई देहा। कहा तो सही है, फिर भी कितना दाम लगाया है एकर? अरे यार दादा, ज्यादा ना, तू आपस के आदमी आटा, तू हमका 25,000 दई देहा। 25,000? 25,000 बहुत ज्यादा है, इतना हम ना दे पाउब। तब कितना देबा दादा? अच्छा, तू 10,000 दे। घंटा ना 10,000 बेचब जाएगा, टिप टाप साड़ी जाए ले जाए घरे रख दे। तो शांत रहो ना बे, हम दादा से बात करते, बीच में लुबुर लुबुर करता। अबहीं ससुर बिकबो न करी, अबहीं जेकर अबहीं पकड़ ले लतियउबो करी, तू जौन दिमाग लगावता। कैसे बेच भाई, सलटाई चली अपन लोग। चल, चल, बात कर, बात। हाँ, बात करता ही। यार दादा, कुछ और बाढ़ ला यार। नहीं, 10,000 से 1 रुपये ज्यादा दे। अच्छा, 15,000 ले ला, तो ना तोहार बात ना हमार बात, 15,000। 10,000। चला ठीक है, ना मन वाला चाबी थामा। ले ले दादा, चाबी लिया, पैसा दा, अब हम लोग चली घरे। ए बुढ़ा, अपना चाबी दे हमार तो। अरे नेकपाल साहब, तू काहे चाबी लेता? छोड़ा पहले चाबी, छोड़ा। साले बेवकूफ, नहीं तो हमारी गाड़ी चुरा के ले भागा, हमसे कहा तो चाबी मार छोड़। देखा नेकपाल साहब, अब तहार ज्यादा होता है, तू मारू द्या, और का सबूत है तहार गाड़ी है? तहार गाड़ी थोड़ी हटे, हमारे लोग के गाड़ी हटे। का बेटवा, ई गाड़ी चोरी का है का? हम ना लेबै हो भाई, का फंस जाबे ले, का करब हम एका? अरे यार दादा, गाड़ी चोरी खाई हटे, देख हमार कागज सब बटे, देखा। अरे यार दादा, ई फर्जी यार, गाड़ी एकर ना हटे, हमारा हटे, यार, हम ना लेबै हो, हम लेबे ना करब। अरे यार काका, हम नेपाली वाला काम करी, देखा हमार नाम हम सब बाटे, देख ला, देखा। हाँ यार, नहीं के नाम तो लिखा है। अरे यार काका, तो नहीं नाम लिखा है तो गाड़ी कागज थोड़ी दिखावता है, ये अपन नेपाली वाला रजिस्टर दिखावता है। चाहे जौन हो, इनकर नाम लिखा है, बस हम गाड़ी ना लेबै। और झोला देख, हमार टंगाई रहन हुआ। हाँ, और का? अबे भाग साले, ला चाबी, अपन भाग साले ने पकड़। रुक साले, कहाँ जाता है?